कहो छेदी काका, यहाँ का करत हो बैठ के? तुहाँ तो गाँव भर में घूमे के चाही। का करी ना बैठा रही, एक ठो गोझिया माँगेन और केउ दिहिस नाई। गोझिया? तू तो मीठा नाई खात रहो, बिल्कुल मीठा छोड़ दिए रहे, कहत रहो शुगर होइ गया बाटे, तब का करे गोझिया माँग लिहो? अरे का बताई, पता नहीं का यस भय बा कि आज जियरा बहुत कहत है कि बड़ा मीठा खाई ली, जतना मिला उतना खाई, लेकिन केउ वहो नहीं देवार बाय। अच्छा, अब हम जान गेन तू काहे ना हिलत डोलत हो, आराम से यहाँ बैठा हो, मीठा खाए के मन कहत। हम्मे लागत है तू भंगिया वाला गोलिया एक ठो दुइ ठो मार लिहे हो। अरे झूठो बदनाम ना करो, हम भांगी गोली वोली नाई खाइत है। तब यहाँ काहे बैठा हो? चलो गाँव में घूमा जाए, चलो चलो। हाँ चलो चलित है। ए चलो हो बनवारी बाबू, तुहू चलो, चलो। अरे वो यहाँ कहाँ बैठा है? वो खेतवा में बैठा है, पता नहीं का यसरे से उठ गया है। चलो बुलाए लाई वनहू का। का हो बनवारी भैया, यहाँ का करत हो? अरे अब का बताई तुहैं भाई, का बीतत है हमरे पे। अरे जौन भय बा वह बताओ, का दूसर कुछ बतइबो? अरे का कही बाऊ, आज होली के त्योहार रहा, जात रहन गउँवा में घूमत, बस वहीं पुरबहिया मिलि गए। अउ हमरे तनी भर गलवा पर अबीर लगाए देहे, बस हमहू ओकरे लगाए देहन। तब तक तोहरे भौजी कहूँ से लखत रही, वह देख लिही, बस वहीं लइ लिही हम्मे गियर में कि आज के बाद घरे आयो ना, निकरि जाओ तू घर से, अउ आइ जाबो घरे तो मारि के हाथ गोड़ तूर दियब। आइ के यहीं बैठा है बाऊ, का करी, डर के मारे जाते नहीं, क्या हाथ गोड़ तोड़ावे जाए, होती तो हर एक दिने। अरे तो कै दिन तक तू यहाँ बैठा रहबो? चलो चलो। अरे जा अपने भौजी के मनाओ वनाओ, अगर वह कहे तो चला आई। अब जा अब घरा बाऊ हाथ गोड़ तुरावे। ए पुरबाहक रंग लगाओ, तू होली खेलो, तू बुलाए रहो हमहू के कि चलो होली खेल लेन जाए, तो मजा मारे तू, तो सजा के काटी, का करे हम पूछे जाई? अरे अब वो हमरे लगाए दिही तो हमरहू रह नाई गए कि मेहरारू होई के या लगाए दिही तो लाओ बे नहु हम लगाए दी। अब वो पता नहीं कहाँ से आग फाटी परी कि देख लिही। तोहरे भौजी मधका माछी खत भन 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 किहे रही, हम हई हमरे संगरी नाई खेल पायो, अब गए हो दूसरे के संगरी होली खेले। अब वही डर बस नाई जात है, अब घरे दुआरे हम अब ना जाबे। नाय बेटवा बनवारी, तू सरासर गलत के हो, अपने मेहरारू के संगरी होली खेले के रहा कि दूसरे के? अरे छेदी काका, अब तुहू ना भुजाओ, अब दूसरे के संगरी होली खेल लिहन तो वहाँ कुछ होइ जात है का? अरे तो तुम्हार भौजी के संगरी होली खेले के रहा। अरे यार का बताई, सढ़वाइन फोन किहे रही, जीजा होलिया में चला आओ, घूमी जाओ, वहीं चला गए होइत तो सारे के गुलबा वाले से छुट्टी पाई गए होइत। मतलब तू घरे जाबो नाई अब? हाँ बाबू, अब एक आध दो रोज तो नहीं जाबे, ही खेते में बिताइब, लेकिन जात हो तोरे लोग घरा तो जाओ, दुइ तीन ठो समोसा ले आओ, चार छह ठो गोझिया, दुइ चार ठो गुलगुला ले आओ, कि यहीं खाई लेब कि रतिया के भूख ऊख ना लागे। अरे ये छेदी काका गोझिया मांगत रहिन, मांगत मांगत मुंह घिसी गए, और खाहू के नाई पाइन एको, तोहरे खातिर अब बड़ा आई जाई। का करी, यहीं एक ठो चूल्हा, गैस चूल्हा धई दी और सिलेंडर धई दी, और 1 लीटर रिफाइंड तेल और थोड़े सा आटा यहीं अपन बनायो, खायो, सोयो। जा सरवा तोरन भाई नाई, भाई के नाव पे कलंक है, जा, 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 भाग, भाग, भाग। अरे तो हमरे कुकुर काटे बा कि तोहरे संगरिया यहीं रहबा, हम तो जाते ही गाँव में होली खेली मौज से। हे छोटकनू, अपने भैया कहूँ देख्यो है? का भा भौजी, तोहरे लोग का कोनो बात भा है का, लड़ाई झगड़ा भा है? अरे बात का भय बाटे, बताओ ये है, वो गए रहिन पुरबहिया संगरी होली खेले। अरे वो तो वही गन्नवा खेतवा के मेड़िया बैठा है। चलो चलो तनी हमको दिखाओ तो बाऊ, चलो देखी तो का करत है वहाँ बैठ के। चलो जब कहत हो तो ले आवे चलत है। वह देखो बैठा हुआ है, बैठा है। ई बताओ, यहाँ का करत हो तू बैठ के? आराम करत है। अरे तुहें आराम करे के रहा तो घरे ना आके आराम कर सकत रहे हो? अरे तो कहे रही घरे अइबो तो मार के हाथ गोड़ तूर देब। का करे हाथ गोड़ तुरवावे आई हम? हाथ गोड़ ना तुरवाओ, लेकिन एका बताई देत है आज के बाद तू होली खेलो ना बस। अरे भौजी, अबहीं कहत रहे ना, बस चलित है, फिर खेला जाई गउँवा में घूम घूमी के। चल रुक, हमहू चलत हई। अरे नाहीं, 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 अब हम होली खेलबे न करब। पूरा एक साल तक होली नाहीं खेलब, अब अगले साल होली खेलब बस। मतलब अगले सलिया फिर तू होलिया खेलबो? अब होली खेलब नाहीं, त्योहारवा आवत है तो त्योहार मनावे के तो है, नाहीं तो नवई खेलित। चलो अच्छा घरे, आई के यहाँ उखड़ी खेते में बैठा है। चलत तो है, लेकिन तनी भर नहुआ धोवाए दिहु बस, और दुइ ठो गोझिया उझिया दे दिहु, पानी धानी पी लियब, बहुत तेज भुखियो लाग बाय। अब्बे तुहे नहुआए देब करिया रे हम। जाओ जेकरे संगरिया होली खेले रहे हो ना, उन्हीं से कह दो नहुआवे धोवावे। तब चलो ठीक है, जात है वही से कह देब तनी नहुआए दे, तही अबिरिया लगाए रहे, तही नहुआए दे। वही तोहरे समझ में ना आए। अब्बे एक टंगरिया पकड़ के घिर्रावत लइके चलब घरा, तब समझ में आ जाई कुल तोहरे। नसवा उतरा नाई बा वही तोहार। अपने तो कही हो जाओ जे लगाए रहत तिही से नहुआए आओ, तो का करी हम? का कुछ भुनभुनात हो का? नाहीं, नाहीं, तू चलो, हम आवत है, चलो, आवत है, हम अपना नहाए धोए लेब, तुहा नहुआहू के नाहीं पड़ी, चलो।